कलुआ अबहीं नाई आए। कितना देर होइ गा, हमसे कहिस चलो बजारे चले का, हम कब से यहीं बैठ के अगोरित हई, अबहीं आए नाई, कहाँ रहि गए? भैया, हम्मे तो कुछ दाल में काला लागत बा। पहिले ओसे हम मिले आवत रहन, तो पहिले आके खड़ा रहत रहा। अब आजकल तो हमहीं का अगोरे परत है। लागत है कौनो दूसरे लड़की के चक्कर में फंस गया है का? का करबे करे, आजकल के जुगे जमाना अइसन आइ गा है दादा, कौनो लड़कन के ऊपर भरोसा करे लायक नाई है। एक पैसा के भरोसा के लायक नाई रहि गा है, जुगे जमाना अइसन आइ गा बा। कहाँ रहि गए रहे हो? हाँ? कहाँ रहि गए हो? कब से हम बैठ के, 1 घंटा होइ गया, कब से हम बैठ के यहीं इंतजार करित बाटी तोहार। आ तू कान कहाँ रहि जात हो? अरे का करी फुलगेना, आज बहुत गजपचे बाझ गए रहन। नाई जनती, बहुत दिक्कत में बाझ गए रहन। और तो बड़के बप्पा के भैंस छुटाई गए। अब उ भैंस छुटाई गए, भागत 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 डखुराहे बाबा खेते में चली गए। अब डखुराहे वहाँ से दुआ बेर है, यहाँ से बड़के बप्पा वहाँ से कैसो कैसो कइ के बन्हवाई के, और ओकरे बाद में घरे पहुँचवाई के तब यह भागा भागा हम तोहरे लगे आइत बाटी। हम कहन फुलगेना इंतजार करत होइहैं, चली। नहीं, नहीं, हम जानत रहन, हम जानत रहन तोहार ना, जब हम इंतजार कइले तो तोहार कौनो न कौनो बहाना तैयार रहाला। हाँ, तोहरे बहाना में कमी नाई है, तोहार बहाना दुनिया भर के, एक एक बहाना तोहार तैयार रहत है। नाही फुलगेना, अइसन कौनो बात नाई है। नाही, नाही, आजकल तू हमार इंतजार तनिको नाई करते हो, और हरदम जहाँ हम गोहराइला वहाँ तू हमार इंतजार नाई करते हो, हरदम कुल जगह से गायबे रहत हो तू। पागल, इलेक्शन जीते के बाद के प्रचार करत है? नहीं, नहीं, राज, हम तोसे नाई बोलब। हाँ, हाँ, जाओ, हम तोसे नाई बोलब, जाओ। नहीं, नहीं, फुलगेना, अइसन बात नाई है। मैं किरिया खाई थी, जौन कहो तौन किरिया खाई ली। अरे, हम मजाक करत रहन, अब मजाको नाई हम कइ सके तुमसे। अब बताओ, तुमसे ना मजाक करब तो केसे मजाक करबे? अच्छा, अब चलो बैठो, अब देर होत बा, बजारे चले के, बहुत देर होइ गा है, चलो बैठो। अरे, ई तो हम पूछही भुलाई गए रहन, तै स्कूटर चलाए ले जात है? नहीं, ढकेल के लेके जाब। मने जब चलाए नहीं पाए तो कैसे लेके आई हम? और का करके लेके आई स्कूटर? अरे नाही फुलगेना, हमार कहे के मतलब ई रहा कि कब्बो हम तुहे देखे नाई चलावत, एकरे नाते कहन है। करे ठऊ, तुहे नाई पता इतना है कि पेट्रोल इतना महंगाई गा है। अब हम ऐसा नाई चलाई थे, जब कहूँ काम लागत है तब निकाल के लेके जाई थे, चलाई थे, तो तुहे दिखाई चलाई का हम? अरे तो फुलगेना, एक काम औरो करती हूँ ना, हमहू के एक दिन सिखाई देती हूँ ना। नाई, नाई, तुहे हम नाई चलावे देबे, कहूँ पटक पटक देबो तब हमार स्कूटर टूट नाई जाई। नाई, नाई फुलगेना, रामो राम कहित बाटी, कहूँ नाई गिराएब, हम गिर जाबे एकरे तरे, लेकिन एकरे ऊपर नाई हम गिरबे, हम कुछ नाई नुकसान करबे, लेकिन हमें तू सिखाई दे स्कूटरवा। अच्छा चलो जल्दी बैठो और देर ना करो, नाई बजरियो जाए देर होइ जाई जानो। और बहिरा के यहाँ जनते हो, सामान जल्दी देते नाई, कहबो दूसर तो कहिए तीसर। हाँ, जल्दी बैठो, चलाओ। अच्छा ई बताओ फुलगेना, पकड़ के बैठी? नहीं, नहीं, पकड़ के ना बैठो, बदतमीजी नहीं, दूरे बैठो, जानो। फुलगेना, एक ठो बात तुहे बताई। बताओ, कौन ऐसन बात है? नहीं, नहीं, रहे दो, नाई बताई। नहीं, नहीं, बताओ कल्लू, कौन बात रहा? न, बताओ, बताओ। नहीं, रहे दो, छोड़ो, हटाओ, तू बुरा मान जाबू हमरे बाती के, रहे दो, नाई बताई। नहीं, नहीं, कल्लू, हम बुरा नाई मानब, कौन ऐसन बात रहा, बताओ, बताओ कल्लू, नाई बुरा मानब, बताओ। नहीं, बात ही ऐसन रहा ना फुलगेना कि तू कब्बो आगरा ना जायू। ऊ काहे? नहीं, नहीं, हम ई नाई चाहित है ना कि ताजमहल छोड़ के सब तुहे देखे। अरे कल्लू, हम इतना कहाँ सुन्नर हई? तोहार पापा बम बनावत है का? नहीं तो। नहीं, लेकिन तू पटाखा लागत हो। अरे चुप रहो, नाई कहूँ हिहियात हिहियात में मोटरसाइकिलिया लेके गिर परो, हाथ गोड़ कुल तूरी दियो। तेमे हमार कौन गलती है, जब तू ऐसे बोलते है तो गिरबे करबो। एक बात बताई फुलगेना, तुहे वहाँ होए के चाही। कहाँ? हमरे दिल मा। आज तेल मालिश कुछ ज्यादा लगाए हो, हैं? कल्लू, का बात है? अरे तो जब फ्री पे मोटरसाइकिल बैठ के घूमे के मिले तो यतनो ना करी, तारीफो ना करी, तब का करी? गर्ज है तो तारीफ तो करही परी ना। अब तो तू कहबो ना कि तुहे कत्ती हम चाँद तारा तूरी लाइब। नहीं, नहीं, ई बात तो नाई कहबे हम। काहे? नहीं, नहीं, काहे के मतलब ई बाय ना कि तोहरे आगे चाँद तारा कुल फीका बाय। रहे दो कल्लू, अब बहुत होई गए। नहीं, नहीं, रहे दो, अब बहुत होई गए। नहीं, नहीं, कहो तो चार पाँच ठो और सुनाई, अबहीं बहुत लिख के धरे बाटी, और सुनाई हम। पूरी लाइनिये याद कइके रखे है तुहे कत्ती। नहीं, नहीं, रहे दो, ज्यादा तेल मक्खन ना लगाओ, नहीं तो कहूँ फिसल जाए परी हम्मे। हे बड़की जिज्जी, भेली चाहत रहा 1 किलो, कहूँ मिलत त लई ली, पूरे बजारी में हेर के आयन, कहूँ मिला नाहीं। का जमाना आइ गा है ललका बहिनी, गन्ना घरे घरे, लेकिन भेली केहू घरे नाहीं। अब पहिले के टाइम रहा, गन्ना पेर जात रहा, और एक एक गाँव में दुइ दुइ चार चार ठो कोल्हू लाग रहत रहा। और कहूँ सेम लइके, कहूँ आलू लइके लड़िके जात रहिन, पाग तैयार होत रहा, वहीं छोड़ छोड़ के खाई जात रहा। उहो एक ठो जमाना रहा। अब तो अइसन जमाना आइ गा है दादा कि केहू की एक घरे एक ठो ढेला भेली नाहीं मिल सकत है। राम दे ललका बहिनी, दुपहरिया में भूजा भेली खाए में बड़ा आनंद आवत रहा। जब रस घोर के मिल जात रहा, त ढकिया ढकिया भूजा चबात रहा। राम दे काव कही बहिनी, एकदम मस्त होइ जात रहा सब है। अरे जिज्जी, दोसरे काव कही, हम अपने कहत बाटे। अरे बड़की जिज्जी, छातक तीली तूरी, आ वही में सेम घुसियर दियई, वही में आलू घुसियर दिए, लई जाए के रसरी बांध के, आ ओकरे बाद वही पाग में घुरियर दी, तैयार हो जात रहा, खाए के खप घूमत रहन। हे जिज्जी हे, चलौ ना हाली, अउ कलुआ क हम बताए नाई बाटी कि बजारे आए बाटी, दादा हम्मे हेरते हुई उ। अरे दखिनहा, जब तू आवत हो तब कहबू बताए नाई, बताए नाई, इन्हें नाई बताए, उन्हें नाई बताए। जब घर के मीरा मालिक तू ही हो तो का परेशान होत हो झूठ है? दखिनहा, ई तोहरे कलुआ हुआ है। कहाँ ललका जिज्जी, कहाँ? हऊ है देखा फूलगेनवा के अगवा खड़ा बा, कलुए तो हुआ है। हाँ, ई तो कलुए तो हुआ दादा, और के हुआ? ढपर ढपर ताकत बाय। रुकि जाओ, दहिजरू क पूत के अन्हा भगवती माई लूट के लइके जाए, अन्हा हैजा थाम है। इनसे कहे रहन कि घर ही रहे, पल्ला नाई लाग बाय, और घरे दुआरे खाना बनाए धइ के आए बाटी, कुकुर बिलारी आई जइहैं। रुक अन्हा दहिजरू क पूत के, ए कलुआ हे, ए कलुआ। अरे बाप रे बाप, अरे फूलगेना, ई तो हमार मम्मी। कल्लू, कुछ अकिल लगाओ, नहीं मार जाबो आज, जान लियो। हाँ, कुछ अकिल लगाओ। रुको, रुको, कल्लू अकिल लगावत है, मम्मी के लगे चलो तब बताई थई। अरे मम्मी, तू कैसे चोटाई गई? अरे मम्मी, कैसे चोटाई गई तू? आय, हम कहाँ चोटाई गए हैं रे? अरे मम्मी, वो ढकेलुआ कहिस ना कि तोहार मम्मी चोटाई गई, तो हम फुलगेना से कहन, फुलगेना, हम्मे जल्दी से लइके चलाओ। तो ये भाग के आई थे तोहरे लगे। अरे हमार बच्चा, तू हम्मे इतना मोहात हौ? मम्मी, हमहू मोहाई थई, अब फुलगेनहो बहुत मोहात ही। हमरे दोनों जने तुहे बहुत मोहाई थई, तो हमें चाट खियाई दियो। नाहीं, नाहीं, चाट काहे खाबो? तोहरे दोनों जन का हम फुलकियो खियाई दी थे, चला।